अब तो नानी लोग तोहरे सबका सुकून मिलि गए, एक्के घर मा तीन तीन चूल्हा कइ लिहू। ए बूढ़ा, खाली चूल्हवे नाई अलग भय बाय कि जौन बर्तन पाइ गएन चढ़ाइ लिहन, बस उहे बर्तन होइ गए। जेतना भर बर्तन बाय, सब बर्तन बाँटो, एक एक चम्मच मइहाँ तीन तीन खंड होए बूढ़ा। देखो यह बजिंदवा के, अलगे चूल्हा कइ लिहिस, तब्बो एका भी शांति नाई है। हाँ बूढ़ा, जेतना भर बर्तन बा, सब बर्तन मइहाँ तीन तीन खंड होए, पूरा बर्तन बंटवारा करो, और जेतना ई तसला मा बर्तन धरा बा, यहो मइहाँ बराबर हिस्सा लगाओ। जौन बर्तन भाड़ा है, तौन तोहरे दूनो जनी ले लियो। हम्मे बर्तन भाड़ा कुछ ना चाही, तोहरे सब जनी शांति से रहो। अब चाय नाश्ता बनावे खाए देबू कि नाही, सब आपन आपन चीनी पत्ती मंगाई लियो, सबे जन बनाओ खाओ। सुबेरे जेतना भर राशन पानी बा, सर सामान सब बाँटि देहैं। हमें कुछ नहीं चाही सासू अम्मा, हम आपन मंगाए खाए लेब। ऐसे कैसे तू नहीं हिस्सा लेबू? जब नानी लोग कहत ही कि एक एक सामान मइहाँ तीन तीन खंड होए, तो तोहरो बराबर हिस्सा बा, तुहूँ बराबर लियो, चाहे एक एक सामान मइहाँ तीन तीन खंड हुआ, चाहे चार चार करक पड़े, सब हिस्सा बराबर लियो। ऐसे कैसे होत है कि तू आपन हिस्सा न लेबू? हाय दैया घरहू मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पार्यो। हाय दैया हौदा मा परे देवरानी, हाय दैया हौदी मा परे जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी। बस करो बस, अब एक दूसरे का ना सुनाओ। ए सासू अम्मा, रोटी सब्जी बनाई लेई, खाई लियो। सुबेरे के चाय नाश्ता के तो टाइम चला गए, इनके दू जनी के कटकट झगड़ा मइहाँ। हाँ हाँ दुलहिन, जौन बनाए देबू तौन हम खाए लेब। इन्हन दूनो चंडलिनिये तो पूछे वाली नाई है। ए सासू अम्मा, चंडलिनिये चुरैलियो ना कहो, नहीं तुहैं बतइबे अच्छा खूब हम। केका कहियो बूढ़ा चुरैल? शांत होइ जा बहिनी लोग, अब ना कहबे तुका। बड़की पतोहिया तुही बनाए दे, सब्जी रोटी बनाए दे, उहै खाए ली, भूख लागी है। का करी भैया, हमरे सबके मेहरारू के वजह से आज घर मा तीन चूल्हा जले लाग। जाए दे भैया, का करबो, तीन चूल्हा होई गए तो। तीनों जनी हरदम लड़ो लड़ो लगाए रहत ही, खाली एक ठो हमरे मेहरारू बा शांति रहत है, लेकिन जाए दो, कम से कम हमरे सब बहरे तो तीनों जनी इकट्ठे रहा जाए। रोज सुबेरे भौजी बनावत रही, 7 बजे चाय नाश्ता मिल जात रहा। आज तीन तीन चूल्हा होई गए भैया, इतनी जून होई गए, लेकिन चाय नाश्ता भी मिला नहीं। जाए दो भैया, तोरे दूनो जने मन छोट न करो, तीन चूल्हा होई गए तो होई गए, कम से कम हमरे सब जने तो इकट्ठा रहा जाए, मिला बातचीत करा जाए। अब बनइहैं, बलइबे करिहैं चाय नाश्ता, अब तो अलगे होई गई, अब तो बढ़िया बढ़िया सब जनी बनावे और लावे दिए। लियो हमरे कलुआ के पापा, तहार मनपसंद कचौड़ी बनाए हैं, बढ़िया खूब मस्त के चोक चटक के। लियो खाए लियो, लियो खाए लियो, गरम गरम बा। अबे और हम लइके आइत है। ऐ जरे जाए बहिनी, अलगे होइगइन केतना बढ़िया बाटे, थोरे बनावे के परत है। इकट्ठा रहन केतना दुनिया भर बनावत रहन, बनावत बनावत हमार दिमाग खराब होइ जात रहा। आखिर में हम छोटे होई गए खाई और तोरे दूनो जने हमार मुँह ताको। लियो भैया, एक एक ठो यही मा से तोहरे सब जने ले लियो। तहर मेहरारू लइके आए बे तो खा भैया, हमरे सबके बारे में यह ना सोचो। अब हमरे मेहरारू लइके अउतिन होए। जब तीन चूल्हा अलग भय बाटे, तो तीनों जनी के मेहरारू लइके आवे, तीनों जने अलग अलग आपन खाओ। नहीं, अब देख लिहे, फिर तीनों जनी लड़े लगिहैं। हमार मोटकी तो नाई लड़े, लेकिन तोहरे दूनो जनी है जौन कटे मरे लगिहैं। लियो हमरे सलोनी के पापा, तोरे खातिर चाउमीन बनाए हन। लियो खाई लियो, गरम गरम बाटे, बाद में ये खाना पीना बनाई, नाश्ता होई जाए। लियो, बहुत बढ़िया बनाए है। ऐ जरे जाए बहिनी, वह दाल भात पूरी सब्जी बूढ़ा बनवावत रही, कब्बो नाई रहा कि चाउमीन, चाउमीन चाट बर्गर बनाए खाए ली। अब अलगे होई गेन बहिनी, जरे जाए, है नहीं तो कम से कम अपने मन के बढ़िया बढ़िया बनाई खाई तो। मने हम यूट्यूब वाली हन, कौनो ऐसे थोड़ो हन, यूट्यूब वाली हन तो बढ़िया बढ़िया फैंसी खाना बनाई खाई ना हम। आज घर मा तीन चूल्हा होई गए है, तो तीन किस्म का खाना आए, तीनों जने तीन मेर का खाना खाई। हमें तो को नीके नहीं लागत बाटे, हमार मने नहीं कहत बा खाए कहिया कि चाउमीन चाउमीन खाई और हमार भैया खड़ा है वैसे। जाए दो भैया, तोरे सब जने हमरे बारे में ही न सोचो। अबे हमरे मोटकी खाना लइके आवत हुई, तोरे सब जने अपन अपन खाओ, अबे हमार मोटकी लइके आए, हमहू अपन खाइत है। लियो जी खाए लियो, इहे दाल भात बनायन है, इहे सासू अम्मा बनवाई है तो इहे बनायन है, लियो खाए लियो। तू काहे अपन मुँह लटकाए हऊ? लेके आए हू तौन खाबे ना हम। यही से हमार मुँह लटका बाटे, अपने दूनो देवरन के देखि के। हमरे दूनो देवर जी का सोचत होइहैं कि आज घर मा तीन चूल्हा जला है, तीन प्रकार के खाना बना है, तीनों भाई इकट्ठे बैठ के तीन मेर खाना खाइत है। का बताई, हम बहुत परेशान हन इहे सोच सोच। अपने दूनो देवरन इनके हियाँ बहुत समझावे कोशिश किहन, बहुत समझाइत है, लेकिन इनके सब जनी हरदम लड़ो लड़ो लगाए रहत ही, एको इनके सब जनी के समझे में ही नहीं आवत। का करी, का न करी, हमें बहुत चिंता है, बहुत दुख होत है आज ई मेरे देखि के तोहरे तीनों भाई का। का बताई मोटका, हमहू कहिया बहुत दुख है। हम यह सोचे रहेन कि हमरे तीनों भाई इकट्ठा रहब, जब तक हमार महतारी जिए तब तक तीन चूल्हा नाई हुए, निबाहब हम चाहे जौन होइ जाए। लेकिन यह मेहरारून के लड़ते ही तीन चूल्हा होइ गए, बहुत दुख है हमें। का करी जी, हमें बहुत दुख भय आज, बहुत दुख भय ई तीन चूल्हा देखि के, ई तीन थरिया तीन बेर देखि के। लेकिन का करी हम, बहुत समझायन हम इन्हें दोनों जनी कहिया, बहुत कोशिश किहन, लेकिन हम इन्हें दोनों जनी कहिया समझाए नाई पाएन जी, बहुत दुख है हमें। ए भौजी, हम चाउमीन खात हन आज। हे भौजी, हम कचौड़ी चटनी खात हन यहीं बैठ के, और हमार भैया साग भात सब्जी खात है। हे भैया लोग, तोहरे सब जने जौन मन कहे तौन सब जने खाओ पियो। हमें खाए पिए के दुख नाई है कि हम काव खाइत ही, काव नाई खाइत ही। दुख तो हमें यह बात का है कि नात रिश्तेदार आइ जाए, टोला मोहल्ला आइ जाए, अब हमार बहिन लोग आइ जाए तो देखिहैं तो काव कहिहैं कि देखो ई हमरे भैया लोग तीन चूल्हा कइ लिहिन। ए भैया, खाए पिए के कौनो दुख नाई है। खाए पिए के जौन जेकर मन कहे तौन ते बनवे खाए। आज केहू को कुछ बनाइस, केहू कुछ बनाइस, बिहान केहू कुछ बनाइस। सब तीनों जनी हन, तीन मेर के तीनों जून सबके घरे बने चने, उ बात नाई है। लेकिन केहू आवे जाए देखई, कहई कि मने देखई, एक्के अंगना में हियाँ तीन चूल्हा। दुख तो यह बात का है। का करी भौजी, समझावत समझावत हम बहुत परेशान होइ गएन छोटकी कहिया, लेकिन वो हरदम लड़ा करत है, नाई समझ में आवत ओकरे, का करी। ठीक है, खाइ लियो, और कुछ लिए होए तो बतायो। ठीक है, हम खाइ लिए, जाओ तुहू खाइ लियो, अम्मो कहिया दे दियो। अरे कलुआ क पापा, अबहीं खायो नहीं लेहे बैठा हो। हम कब से हुआँ बैठ के अगोरित है कि औरी लिए, औरी लिए, लेके आई गरमे गरम, और तू अबहीं खायो नहीं। का बताई ले हाल, देखो ले हाल, वही बगलिए हमरे ये बैठा है, ई नाई कहती कि लाओ एक ठो इनहू कहिया पूछ ले, इनके फेवरेट है कचौड़ी, लेकिन हमरे छोटको के दिल इतना कठोर है कि का बताई। अबहीं तक सब एकमा रहन, पूरा परिवार रहन, आज सब अलग होइ गएन तो दुश्मन होइ गएन। अबहीं खायो नहीं सलोनी पप्पा, यही से लइके बैठा बाटो, खाइ लो जल्दी से, गरम गरम बाय, अबहीं और ले आई। का बताई दादा, हमार भाई दाल भात खाए और हम चाउमीन खाई। मने देखो ले हाल, इन्हन दोनों देवरनियन के हमरे केतना जिउ कठोर है। ई नाई कि लाओ थोरे बड़कउओ कहिया पूछ ले कि लियो थोरे तुहू ले लियो। हमरे दोनों परानी तो कभो कुछ कहबो नाई करित, लड़बो नाई करित। मझिलई जिज्जी, मझिलई जिज्जी, का होई गे? का होई गे तुहे? उठा तो तनी, उठा ई। हे देखो दादा, छोटकौ कहिया, मार सुबेरे से लड़ो लड़ लगाए रही, झटोहुआ लगाए रही, और सबसे पहिले दौरी। सलोनी मम्मी, ए सलोनी मम्मी, का होई गे तोका? का होई गे? उठो ई। का होई गे मझली जिज्जी, का होई गे? कैसे बेहोश होई गयू? लेके चलो इन्हें देवर जी, डॉक्टर हिया, डॉक्टर हिया। ए भैया, इन्हें हिया हरिया खटिया पे वाला रो, और ये बर्मा डॉक्टर का फोन के जल्दी से बुलाओ तो। मझली, ए मझली, का होई गे तोका? काहे बेहोश होई गयू? मझली उठ। जात है, जल्दी से डॉक्टर का बुला के लाइत है। मझिला, ए मझिला, का होई गे अचानक बहिनी तोका? बताई, बोल, उठ, का भय? अरे मझिला उठो ई, ए चिंकी मम्मी, का भय, उठो ई। देखो ई कलुआ क महतरिया का, सबसे पहिले झोटा खोल के कटकट कटकट ये लड़त चालू करत है। और देखो ई सबसे पहिले इहे दौरी। देख लो डॉक्टर साहब, का होई गे? अच्छे से चेक कर लो हमरे मझली जिज्जी कहिया डॉक्टर साहब। हमरे घर मा लड़ाई झगड़ा चाहे जितना हुए, लेकिन केउ बीमार उमार न रहे डॉक्टर साहब। कमजोरी की वजह से इनको चक्कर आया है, ये माँ बनने वाली है। अच्छा ठीक है, अब हम चलते हैं, कुछ दवा लिख दे रहे हैं, आके हमारे क्लिनिक पे ले लेना। ठीक है डॉक्टर साहब, जो दवा आपने लिख दिया है आके मैं आपके क्लिनिक पे ले लेता हूँ, जो पैसा है आपके नंबर पे मैं पेटीएम कर देता हूँ। ठीक है, कोई बात नहीं है। ए मझली जिज्जी, उठी जाओ, सबसे ज्यादा सेवा हम ही तहार करबे। अरे झगड़ा लड़ाई है अपने जगह पहियर है, एकमा रहे में कुछ अलगे न मजा है, है नहीं बड़की जिज्जी? है नहीं बड़की जिज्जी? अलगे रहे महिया कौनो मजा नहीं है, जौन मजा एक में रहे महिया है। नाचब कूदब, छट्ठी बरही पियरी, सब कुछ देन लेन, हंसी खुशी का दिन सब जौन एकमा है ना, तौन बहिरे नहीं है। हरामखोर नहीं के, खुदे लड़त झगड़त ही, खुदे झटोहुअल करत ही, खुदे खुशी मनावत ही। का भय पतोहिया एका ललकी का? ए सासू अम्मा, मझिला के चक्कर आई गए और गिर परी हैं। हाँ तो? तो हाँ सासू अम्मा, बर्मा डॉक्टर कहिया बुलाए रहेन तो वे चेक किहिन, तो कहिन प्रेग्नेंट है, तो हम फिर से बड़ी मम्मी बने वाली हन। बहुत अच्छी खुशखबरी है हमरे घर के लिए। हाँ हाँ सासू अम्मा, हम सबसे ज्यादा सेवा करब अपनी मझली जिज्जी के। काहे केउ केहू के सेवा करे? जब सब जनी आपन अलगे अलगे हो, सब जनी आपन आपन अलगे अलगे देखत जाओ, केहू जरूरत नहीं है केहू सेवा बर्दाश्त करे कहिया। हम्मे माफ कइ दिया सासू अम्मा, बहुत बड़ी गलती होइ गए, अब ऐसे गलती नाई करब। का करी सासू अम्मा, बुद्धि भ्रष्ट होइ गए रहे, यही नाता लेके चूल्हा कइ लिहन। जौन मजा, जौन खुशी एक मा है, जौन अलगे मा नाई है। आखिर मा हियाँ लड़िका होए, छट्ठी होए, बरही होए, नाच गाना होए, कुल चीज होए, पेरी आए, जेन दियन लियन, खाना पीना, जितना खुशी मजा इकट्ठा परिवार मा है, उतना अलगे रहे मा हियाँ थोड़ो है सासू अम्मा। का करी हम, जतिक झगड़ा लड़ाई कइ नाई लीत, हमरे सबके आदत परि गए, ततिक हमरे सब जनी के खाना नाई हजम होत। जब अलगे रहत सासू अम्मा, तो कैसे झगड़ा लड़ाई करब? घर हिन के परिवार से तो करब। माफ कइ दियो हम्मे सासू अम्मा। ए सासू अम्मा, माफ कइ दे छोटका कहिया, अलगे रहे के महत्व इन्हें सब जनी कहिया पता चलि गए अब। ठीक है, अच्छा माफ कइ देत हई। अब अलगे आज के बाद ही कब्बो ना होत जायु, प्रॉमिस करो। हाँ, हाँ, सासू अम्मा, माफ कइ दियो, आज के बाद ही कब्बो लड़ाई झगड़ा नाई हुए। का करी सासू अम्मा, बिना झगड़ा लड़ाई के खाने नहीं हजम होत, भूखे प्यास नहीं लागत, लेकिन जौन खुशी आज हमें मिली है, उ खुशी में ही अब हमेशा खुश रहबे, सब जनी नाच गाना अच्छे से करा जाए, है नहीं बड़की जिज्जी? हाँ, हाँ, काहे नहीं नाच गाना करा जाए? बड़े दिनैयो की बात भयो नंदलाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। बड़े दिनों की बात भयो मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भए से लाल दादी तोहर गई रिसियाई, दादा रिसियाई। जाई के उनका तू मनाओ लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। जाई के लाल उनका तू मनाओ, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैयो की बात भयो मोरे लाल, मम्मी कहि के बोल, दादा कहि के बोल। तोहरे भए से लाल चाची तोहार रिसियाई गई। चाची रिसियाई गई, चाचा रिसियाई गए। जाई के लाल उनका तू मनाओ, चाची कहि के बोल, चाचा कहि के बोल। जाई के लाल उनका तू मनाओ, चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल। बड़े दिनैयो की बात भयो मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। हाँ भैया बहिनी लोग, होए चाहे जौनी, देवरान जेठान चाहे जितना लड़े झगड़े, ई चाहे जितना होइ जाए, लेकिन जितना सबका परिवार का इकट्ठा रहे मा प्यार है, उतना अलगे रहे मा नाई है। खुशी के मौके मा सारा परिवार इकट्ठा रहो, नाच गाना झूमो, नाचो गाओ, जौन सुख शांति एक मा है, तौन अलगे रहे मा नाई है। तो चाहे जितना नोक झोंक होए भैया बहिनी लोग, लेकिन कभो देवरान जेठान अलग नाई होए चाही, हंसी खुशी से सबका रहे के चाही।